चली चाची के यहाँ से एक पौवा दूध ले ली, जल्दी जल्दी चली और बाकी काम करे बा है। केहू देखात नाई बा। चाची, ए चाची, हाँ, हाँ, हम है। का करत हऊ? पालागी चाची। अउ चाची, का हाल बा? अपन अउ सब ठीक बा है। ऊ कहत रहे ना, हमार गइया दूध दे रहे 3 लीटर, 4 लीटर, वही बल्टिया में टांगा रहा। तब से रड़वा के बिलार आए के जो है गिराए दिहिस। अउ आज जानत हू चाची, आज हमरे जो है जो देवरनिया है ना, उनके नैहरे से आवत हैं। तो वही कहिन कि जा तू जो है दीदी देख तू चाची के यहाँ अगर दूध एक आध पौवा मिल जाते तो लइ लेतू, चहिया सहिया काम देते। हाँ, हाँ चाची, हाँ। अब का करबू बहिनी, जो है, अब अइसन जरूरत है आई के बनाए, तो हम का करे, जो है, परेशान करी तोहे। अब जानत हू न, मर मेहमान आवत हैं, थोड़ा तैयारी सैयारी करे रहब, खियाऊ पियाऊ, तबही न हमहू सब जाब, तो सेवा सत्कार करिहीं। अब जानत हू, नई नई शादी भवा बा। ये चाची जानत हे, जानत हे, हमरे न देवरनिया के नैहरवा जब आवत है न, मार फल, मिठाई, पेड़ा, मार एकदम गाँज देथेन, एक हफ्ता में जो है लड़िकन खात हेन। बड़ा लेकिन मानत हेन बहिनी, बहुत अच्छा आदमी हेन। जान ला चाची, जब जाए लगिहीं, छोटका होय चाहे बड़का होय, छोटकन के 50-50 रुपया और बड़कन के 100-100 रुपया, उ तो बड़कन लाज के मारा लेबे नाहीं करतेन, नाहीं तो जो है ओन्हनौ के 100-100 देथेन। आ हमहू सबके कहीं, "अम्मा लइ ले, दीदी तू लइ ले।" अरे नाहीं, जाए दो भैया, तू लोग जो कमाए लगे खूब मजे मजे, तू लोग तब दीत जाए। अब हैं अच्छा नाहीं लगत ना चाची। अच्छी दूधवा देख तू, अगर एक पौवा होते दे देती। हाँ, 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 हाल चाल तो ले, हाल चाल तो हम बतियाते ही तोसे। ले, हाल चाल ना बतियाबे। और तू सुनावा, तोहार का हाल चाल बा? सब बढ़िया बा ना? तबीयत उबीयत ठीक बा? अच्छा, तोहार हो गोड़वा जौन पिरात रहा, उ कैसे बा? कहाँ दवैया करत हो? अच्छा, मिर्जापुर से। चला बहिनी, ठीक होइ जाए। हे चाची, देख, ढेर के तू अफनावा मत किया करा, ठीक बा? ए, हाल, हाउ, हाउ, हाउ मत किया करा ढेर के। अब त जानत हू, अब तोहरो पतोह हन, बेटवन कमाए लगेन, अब उन्हने के छोड़ द, तू अपने बस चिंता किया कर। अब देखा, बुढ़ाई के शरीर हौ चाची, रच के आरामो किया कर। मैं कितना अच्छा काम करत हू तू, हम तो तोहे देख के बहिनी ना एकदम हम अपने आप से शर्मिंदा होइ जाइत है कि बतावा चाची हमार 65 साल, 60-65 साल के होई, कितना मेहनत कर, अब आज के हमसे समझ से किहे नाहीं होते। रच के कई लेबू, जैसे चक्कर आवै लगत है, गोड़वै हथवा फाटै लगत है। चाची रच के दूधवा देख ले तू, निकलवाई दे तू, और तैयारी करे बा ना। हाँ, तो दवैया अच्छा चाची काम करता ना? ठीक बा। अरे छोड़ा जाए दा, अब सब मत बतिया, अब देखा जीव नगद रखा करे, ढेर के जो है सोचा मत किया करे, ढेर के विचारा मत किया करे। ओसे का होते, बुद्धि खराब होए, दिमागी टेंशन बढ़े, चिंता होए, शरीर और दिक्कत बढ़े। नहीं, अब जाए दे, जेकरे भाग में जौन लिखा रहत हो, उ होत है। ओके लेके मत ज्यादा परेशान हुआ। चाची रच के दूधवा देख तू, एक पौवा निकलवाई दे तू अपनी बहुआ से। अब देखा, एक पौवा तोहसे लइ लेबै ना, अब है तो हमरे कुल गदेलवन गा हन स्कूल, स्कूल से अइहीं जब, तो मम्मी दूध दे दे, हॉर्लिक्स मिला। आजकल तो एक निपोरा फैला बा ना, हॉर्लिक्स मिलाए दे, और हे चॉकलेट मिलाए दे, पता नहीं का का कुल निकाले हैं। वह अइहीं स्कूल से पहले कहीं मम्मी 2 चम्मच डाल के दे। अब आज देखा दूध बा ना, आज हेरे ओहर कह के डकाऊ, संझा ल फिर दूध लगे जब गइया, तब अपन दे। चाची, एची एक पौवा दूधवा देख तू, देवाई दे तू रच के। लाई आवा हो बहिनी, लाई आवा, रची जल्दी कर रची, और आगे द्वार बिस्तरा कुल लगावे के बा ना, कुल लगाऊ सगाऊ। अब जानते देवरान अब है उतना ना आए करतीन रे चाची। अब है उनमें खाली देखबू अंटा चढ़ी रही, खाली बस लाली लिपस्टिक लगा। लेकिन हाँ, ई बा नगद मेहरारू बा, चाल व्यवहार बढ़िया बा, ई हमें अच्छा लगत। और यही से हमहू संतुष्ट रच के भाई, अब भाई नई नई धीरे धीरे सीख जइहीं। अब भाई न ढंग से केहू जानत ही न, धीरे धीरे सब जाना। हाँ, ठीक बा चाची। अच्छी एक पौवा दूधवा देख तू। दीदी, अच्छी लेते आओ बहिनी जल्दी रच के। अच्छी जाई रची हम बार बिस्तरा कुल तैयार करे, एक बार मान लो मेहमान आई जहीं फिर वहीं ना अच्छा लगत ना बहिनी। ठीक, हला, हला। ला चाची, हला। चल अच्छा। का? अरे, इतना बढ़िया से चाची बतियानी, तब से लगिन गरियावै हो। काहे गरियावत हो चाची? अरे, तो तोहार दिमाग कब खराब होइ गवा? अरे रे रे रे, नहीं, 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 मत गरियावा, मत गरियावा। अब ना आउब तोहरे दुआरे रे, जा तू, तोहरे पौआ दूध हमार धुआं फूटे, हम नहीं आउब। लेकिन अइसन बुरा बुरा मत गरियावा हमके, नहीं, नहीं, नहीं। अरे बहिनी रे, चेन्हे समझावा चाची को, भाई इतना बढ़िया बतियानी बोलिन, तब से कनी का होइ गे, लगिन रड़वा पुतवा गरियावै। अरे जाए दे, जाए दे, तू अपन है, हमार लोटवो रख ला, हम ना लेबे, हम जात है, जा, जाए दे, ना चाय पियाओ।